चली यार, अब धान लगावे का है, मूड खराब है। एक तो बाबू यही मूड खराब करे हैं, रोज बिगड़त रहत हैं। कानी कौन मेड़ कहत रहे यार, ये मेड़वा का है। चला, आज एका काट के बहा देब, अगर हमरे आज ये पट्टीदार ना, तो उनका चापब, ऊ चपान खइहैं नून पिसान। पट्टीदार आ गए तो आज उन्हें समझा देब हम, कुछ ना कह पइहैं सारे, चाचा हमरे विधायक हैं। कौनो देखात नहीं ना। काटे रहा राजा, काटे रहा। एका मेड़वा सोझियावे का है आज, नहीं मेरे बाबू कहत रहे सारे कुछ नहीं करते, बैठा रहा घरे। ये भाई, ये दुनो भाई में लड़त नाही है इतना दिन। मेड़वा काटत है, सार लड़त नहीं करता। आज होई इनकी, आज इनके लड़ाई मचाई, इनका जात है। जाई बुला लेंगे, हे बड़े, काटत है, लावा इनके जाए। का हो चंदन? हाँ। कहाँ मेड़वा काट डावत है काली बाड़ी के? तू के है? हमका चीन्हत ना है ना का तू? मेड़वा काट डावत है यार। काटा भैया यार। का? कहाँ अबे? तू का बताऊ? रुका, जात ही बतावे ना। जा, बता दे, हाँ, जा, जा। ना तू। जा, हमरे चाचा विधायक कहाँ, जा। जा, नहीं, कुछ ना, रुका, जात ही। चली यार, खेते बारी चली, घूम ली, ढेर दिन होइ गया है, बेरन वैसे पड़ी है। कहूँ देखातो ना है ना, वहाँ देखात तो है, रुका बताई आज इनका, आज सपुआ जी। कहो काली भैया, तोरे के मेड़वा काट लेता है यार, चंदनवा चला यार। कौन चंदन? चंदन के जनते नहीं तोरे पट्टीदार? नहीं यार, चंदन के हम जनबे ना की। अरे उनके गजोधर के बेटौना चला। का करता है? अरे मेड़वा काट लेता है, एकदम आधा, आधा पहुँचा दिए, चला। मेड़वा काटता है? आओ देख। कहो ए। हाँ भैया। मेड़वा कैसे पूछ के काटता है? निकला यहाँ से। बुला लाया हो? और का? वो ना बुला के लाए, हम खुद आवत है। कैसे पूछ के मारे मेड़वा काटत आई? मेड़वा तो है आई। देखा सोझिया होता ही देखा था काट डाया मेड़वा सर चारों कह दिया। तो वो कह दिया सोझवावा, हमरे कह दिया इसका सोझियावत है। हमार खेतवा खा, हमार खेतवा ही है। का बे एकदम बैल बुद्धि है का? का बे? बे का खेतवा तो आऊ अटे। अच्छा भैया। ते एहमा के कही सोका काटे का? हमारे चाचा विधायक कहाँ कहे जा, जौने मन कहे हम काटे जा। चाचा विधायक हैं? हाँ। बुला के लेके आओ चाचा का अपने, जा। चाचा के ना बुलाओ। हाँ। प्रधान के बुलाओ। ना, चाचा के बुलाओ, चाचा विधायक। प्रधान के बुलाओ, तुरंत भाई फैसला होई। पहले मेड़ बांध, ओकरे बाद चाचा का बुलाए। बांध का, मेड़ बांध, बांध का। कैसे हाथ लगाए थे? मार बेन, मार, मार, मार। मेड़ बांध। मार सारे का, मार। ये सी मार, मार। आया, प्रधान के बुला लाया। पकड़, पकड़। तू जल्द। पकड़। कहाँ गई? चला गया, प्रधान को बुला लावा। जा सारे। कहा था प्रधान का फोन कर दिया। फोन कर प्रधान लाए। फैसला होए। हाँ, फोन कर प्रधान लाए। चले, दिमाग खराब कर दे आई में। कहा सारी है गड़ी भाई। अब बुला के लेके आओ प्रधान का। माफिया बनता है तू। हेलो, हाँ प्रधान, कहाँ है? जल्दी आओ हमरे खेत। चल रे फड़ुआ लेके घर निकल। जल्दी लेके आओ, हैं, आज इनका बजा दी हम। जानत रहे तू, हम बहुत बड़ा कुत्ता है, जानता। बुला के लेके आओ प्रधान का। आओ ना। हाँ, बुलावा। हाँ। इतना समझ आवे था। नहीं, नहीं। काहे का पकड़ान यहाँ? इनके मैटर बड़ा चाचा मारता हमको। हाँ, ये तो लड़ा रहा है। ए, काहे मार करता हो दू जने? यार, ये प्रधान ले फैसला कराओ। का बात है? प्रधान हो गया, फैसला हो। प्रधान देखता अपन मेड़ पर हाथ रोका रहा। के रोकता है? या, या नहीं। काहे रोकता हो? का प्रधान, ई बताओ, खेतवा ई हमार आटे तो हमरे कह दिया, काहे मेड़वा बांधा था? इनका अपने कह दिया चाहिए बांधे का। तो हाँ, कौन खेतवा आया? हमार या जेमा खड़ा है आप। ये हमार, तो हाँ खेतवा आया, इनके कौन आ? इनका ही वाला आटे। ते मेड़वा बढ़ाई के बांधता है। देखा था का खोद डावा था, हम खाल हो गया है। नक्शा देखत पता लागे। हाँ, अब एका देखा बतावत है दू जने के नक्शा देख के। कहो, 403 नंबर तो आया। हाँ। हैं? 402 नंबर तो आया। हाँ। हैं? और बीच में मेड़ बंधा आई। मेड़वा ये काट डाए रहे, बराबर कट रहे हैं। तो कहो, मेड़वा, चारों कति मेड़ कटा है। ये मेड़वा सोझे है का? हाँ, ये मेड़वा एकदम सोझे बना है, बंटवारा भा है, अलग अलग। देखा, जोता दे हैं, ट्रैक्टर एकदम चप्पा जोता है, यहाँ देखा, कट गया है। तो एक हाथ तोका और बढ़ाए दे एक रहन ना। ऐसे तनी मैटर में समझा जाए, तनी देखा है के, कुछ जो ना वोटवा देखा, वोट बैंक कौनी कहती ज्यादा है। हाँ, वो देख लीन जाए ना। हाँ, वही हिसाब से बोला जाए। हाँ, नहीं, कभी पलड़ा जाए। नहीं, नहीं, कहीं पल्ला भारी हुए। अरे, कुछ मिले कि प्रधान के मतलब का हुआ? हाँ। अरे, प्रधान जे हरफ ले, वह प्रधान है। अगर इतनो न कहीन जाए, तो फिर जो ना, कौन फैसला होए? का भैया, एके मतलब इनके चाचा विधायक हैं, हाँ। इनके हर कार हुई है, हमारे कुछ होबे कैसे नहीं करे। इनके कार हुई जाए यार, विधायक की ऐसी तैसी। विधायक देखे कि यहाँ गाँव के मुखिया हो तो प्रधान। नहीं, ये कहा था हमारे चाचा विधायक हुए, हुए। ये कहा था चाचा विधायक है हमारे, ही कह ले भाई, वो कह ले। 10 वोट है हमरे कइती। कहो तो 10 वोट है। हमरे कइती 25 वोट है हमरे घरे में। अच्छा ठीक है, वोट वाली बात नहीं ना, अच्छा समझ लेत ही। आओ हियाँ आओ। कहो का मैटर है? समझ लीन जाए वही वहाँ। हाँ, का देखा है। मैं का बताई हम तुमका? तो छोटा तो दे दिया। तो ऐसा करा जौन आटे तोका वैसे पहले बढ़ाई के काटे। 10 वोट के साथ तुमका 2000 रुपया हम डबल कर देता। अरे आइए यार, प्रधान से तू बतिया। भाई यार, यार, तू दादा तोरे विधायक है यहाँ, वहाँ कौन दे पर है? अरे हुआँ मौके पे बोले के पड़े भाई, हम देखा प्रधान है, मौके पे तो देखे के पड़त। एबरे समझा बुझा सुनवाई ना होए। नहीं सुनवाई होए। हाँ हो, अबे यार एक हाथ ही गड़बड़ चलता है। हाँ? आवा हियाँ आवा। देखा, ओके, चाचा ओके है विधायक। एबरे जौन है कुछ समझ लेन जाए। और ऐसा करा कि जौन है भाई पट्टीदार है, दोनों जने समझ बूझ के काम कर लिया। काहे के केहू नुकसान हो। अच्छा, ये बतावा, ओटवा कितना है तोरे? हाँ, प्रधान, ओटवा कम से कम 15-20 ओट होए हमरे के। 15-20 है? हाँ। पक्का है? हाँ, पक्का है। ओटवा मिले? हाँ, ओटवा तो आपे को मिला सर। एक हाथ तो कर देना, समझौता करा के दबवा दे। ठीक है। हाँ। कहो। हाँ, प्रधान। यार, मेड़ तो तोहार दू जना के सीधा देखात है। ऐसा करा, एक जो ना एक बीता तू समझ ले, एक बीता ये समझ ले। कहो। और दोनों जने हो जाए समझौता। नहीं, ये काम समझब बिल्कुल ना। तो काहे एमा मार करबे? एमा मार ना होए, जैसे मैं मेड़ का खोदे हैं, उसने का बांध के जाए। अरे, तो ये मेड़वा सीधा करा देता यार, एक बीता तू समझ ले, एक बीता वो समझ ले। नहीं, समझौता एमा बिल्कुल ना, मेड़ ऐसन रहे जैसे आए। मेड़वा ऐसन रहे, लेकिन तू अपनी कैती बांध ले, वो अपनी कैती बांध ले। एक ये समझौता तो होत है। ठीक है प्रधान, आप जैसे कहा था वैसे हो जाए। हाँ, तो एका समझौता करा देता ही, एका जौन है, एक बीता तू अपने में बांध ले, एक बीता अपने में बांध ले, हो। ठीक है प्रधान। ठीक है? ठीक है। कहो मुंशी। हाँ, ठीक है, और का? ठीक करा दीन जाए हिमा? हाँ, और का? बस समझ बूझ ले, लड़ाई झगड़ा लेकिन अब लड़ाई झगड़ा जिन किहा, और लड़ाई झगड़ा अगर किहा तो तोका अमहर दिखाऊ दोनों जने का। नहीं, ठीक है प्रधान, कुछ ना हो। हाँ, और लड़ाई झगड़ा भय तो एक एक जने का फिर अमहर दिखाऊ। ठीक है। फिर हम केहू के सुनब ना। प्रधानी 5 साल के होत, लेकिन हम जिंदगी में काम देइत है। लड़का बच्चा से लइके मेहरारू लड़का ताई के काम देइत है। अपन आधा आधा बांट ले यार। आधा आधा बांट ले, एक एक बीता समझौता कर लिया। ठीक है प्रधान। ना समझे तो एक एक जने का समझा दे, फिर समझ में आ जाए तोरे। ठीक है। समझ लिया ना? अब बातचीत होए के ना चाहिए। अभी नहीं मुंशी तोरे बतिया नहीं देखा का कहा थे। हाँ ठीक है, जौन है मुंशी से जौन है बतिया ना, ओका समझ लीन जाए। ठीक है। ठीक है, अब चला ठीक है, बांध लिया, चला हो। चला आके मिले अब इनका। बांध में मेड़ का बांध, एक खोद दिया, बांध का। प्रधान, एका बंधवा गया है मेड़। एका बांध दिया हो। बंधवा गया है। लाओ, फरुआ लाओ। एका बांध दिया। आपस में समझ बूझ के काम करे के चाही यार। बतावा, आपसे में हाथ सबे ऐसे करबे तो कैसे काम चले? हमका तो पूरा मौजा देखे के रहत है। कहाँ कहाँ देखा जाए? बांध के जाओ का पूरा मेड़। अरे तुहू हाथ बंटवाई लिया ना। अरे हम काहे लगाई, हम खुदे ही। अरे तुहू बंधवा ले, नहीं। थोड़ थोड़ यार, समझौता का मतलब यह होत भाई, दोनों समझे के पड़ा। बस। वो कहती वो तू बांध ले, कहती है बांध। ये कहती तू चाहवा। चला हो गया प्रधान। चला। हो गया? चला ठीक है, दोनों जने भाई आके मिल लिया। ठीक है। उनका समय अलग अलग दे दिया। ठीक है। ठीक है। उसको जुगाड़ करिए। 2 बजे आ जाओ, 3 बजे, ठीक है ना? ठीक है। ठीक है, ले आया आप। हाँ, हाँ, बिल्कुल। चला। चला, ठीक है।